कब से इंतजार करे थे सार, अभी ना आला, फोनवे मिलाई। हेलो। हेलो। कब से तोहार इंतजार देखित है हो, कत्ती देर से काहे ना आवत हो? आई था यार, तनी यार देर होइ गा रहा, अरे चप्पले टूट गए तो गए सिलवावे, तब अब्बे आई था। जल्दी आओ, ना तो हम दूसरे के दे देबे, तो जाने रहो। नाही यार, ना दो यार, हम तुरंत आई थे, रुक जाओ तनी, बस आई थे। ठीक है, जल्दी आओ, रखो, ठीक। बेचत है कि ना? इधर तो फूके न मरे। भैया, तुम हो खेत वाले? हाँ भैया, हमीन होई। खेत ना बेचित है, खाली गोहूँ गोहूँ बेचित है। कुल गोहूँ गोहूँ? हाँ। ये सब हुआ तक है तोहार कुल? हाँ, ये तो यहू पलटवा हो। यहू पलटवा? हाँ, यहू सब हमरे होए। तो ई पलटवा हम लेबै। ई वाला? हाँ। दे दे। कत्ता? दे दे यार, 10-20 हजार दे दे। बस, छोड़वा दे यार, हम 10 हजार लाए। चलो यार, 19 हजार दे दे। अब यार, कहीं तो 10 हजार दे दो। अरे यार, चलो यार, 15 दे दो यार, 5 कम कर दिए हैं यार। तनी और कम कर दो यार। अरे यार, चलो 16, अरे 14 दे दियो यार। अरे थोड़ा सा यार। अरे यार, चलो यार, 13 दे दियो। आओ तो नहीं, थोड़ा सा यार। अरे यार, चलो, अरे 12 दे दियो बस। अरे तनी और थोड़ा सा यार। 10 दे हो? हाँ। ला दो। यूरिया खाद लगाए इनके खत्ते। इका कुल्लू दे दो। ऐसे ले ले हैं, हमार बेच ले ले हैं। एक। 100 रुपया बाबा। 10 के और ले लो। लो। अरे यार, और एक ठो नहीं, अब ना हो बेटा, कम। चलो, गोहूँ कटवा जो लेबर वाला लेके आओ। अरे, पाका तब तो यार। इधर कच्चे काटे हैं, हमें पिपरमिंट बहुत है यार, देर हो जाएगा। तो ये कसका काट दिया तो हमें नुकसान ना हो जाए। है, मैं दिखाई। हाँ, हाँ, या देखो। इका देखी थे, कहाँ है मन? यहाँ दूध निकली सरऊ, तू जान नहीं पावत। ना, हम दूध के चक्कर में हम रुपया दिया है, अब हम खेतों, अरे, अबे ना ले तो काल बोले कि हम सार चरवा दे भैया, हाँ, रुपया मिल गया, रुपया नहीं देवे, जाओ, जाओ, जाओ। अरे, अरे, पहले बता दे तो कि तो हम ना लेत। ना तो कच्चा कटवा, एमा देखत हो, ई सब बाली ना, कतरी बाली है। अरे, ई सब कच्चिन, कच्चिन कुल बलिया है, या देखो, या देखो झरा ठीक हो। नहीं, यहाँ कटवाओ को कटवाओ, नहीं तो जाओ। 10 हजार और लियो, पाक जी तब कहा ले, ठीक है? तो ठीक है, और कल आओ। बेवकूफ बनावे के दिमाग। ठीक है, छुआ लियो, जाओ। ठीक है। जा बच्चा, तू का जाने है। बज बर्बाद। यार, गोहूँ पकता नहीं, ओकर रुपया फंसा दिया, गोहूँ नहीं पाकत है। कुल कच्चिन, कच्चिन। ओ भैया, गोहूँ कहाँ पे ले जात हो? कहाँ हो? तब भी कहा तोहार होय? तो हमार हो। अरे तोहार लड़कवा वाला हमें बेच गा रहा। कौन बेचिस हा? तोहार लड़कवा। अच्छा, हमार लड़कवा बेच गया रहा? हाँ। कितने के बेचिस? 20,000 के। 20,000। खेतवा हमरे नामे है, तू कैसे ले लियो? तो हम खेत नहीं लिया, तू बाली कटवा के लिया रहा। कि अरे धान, अरे एकर गोहूँ कटवा ले, हम लोग कभी पकता नहीं है, आ हमार रुपया लेके तू फंसाई दे हो। अच्छा, 5 कुंटल तुका दे देब, अब तू छेना। 20,000 के दिया है, कुल कटाई में हुआं से कुल कटाई देबे, और तब दम ले आबे ठीक से। अच्छा। जा अपने लड़का से पहले पूछो तब। जा, लड़को कैसी को? लड़को अब आई, कहीं से कि सुबेरवा अइबे। ठीक भाई, तनु। लड़का? जाई तन घरे, अब उनका बताई तन। ठीक है, खेतो रखइबे, हम ठीक दम पे ले आबे। ठीक है, ठीक, लाओ हाँ। खेतवा काहे बेच दे रे? दादा, इधर 3 महीना आशा देखित है, नाय पाकत है, और उसे बेच दिन दादा, झूठे 20,000, झूठे 4 रुपये। अट्टा बड़ा रहे, हाँ। तो तब से अट्टा बड़ा बाहर गया हो। हाँ। तो सीजन दुइ ठो काटेन हम। अच्छा सुनो भैया, अरे इका है, इका बेच दी नहीं बलिया, पाकी ना आता, हाली पूछो काहे, इका अंदर सब बांधे बांधा भरा है दादा। बांधा नाहीं भरा है। हाँ। तो चूतिया, ई पूरा 30,000, 50,000 की गहुए बिकाई का। अच्छा दादा। हाँ, 20,000 लेके आओ का, पैसा हमका दो, पैसा तू हमको दे। अरे दादा, तो मैं जान पा रहे, ले उत्ते रुपया साथ दीस। जाओ देके आओ, हुआँ बैठा भी। हैं? हुआँ बैठा, जाओ देके आओ। अरे दादा, अबू का फेरे न जाए दो, मैं का धाई ले जाऊँ। ए, तू बेल लेहा, सब कुल्लू बेच लेहा। अरे दादा, ना फेरे। जा ना पोए के आओ हुआँ, कहाँ उ लाग है एक ठो बिलवा, हाँ। वो तब से 10,000, उका 20,000 मिल ठीक है दादा, ठीक है दादा, हाँ। अभी जाए उनके नपुआ गाय थे। हाँ, नपुआ घाली साहब। ठीक है दादा, जाए। हाँ, जाओ। जाए थे दादा। अब बेचो ना, बताइस। ठीक है दादा, अपना बेचो, जाए। हाँ। यार, खेतवा ना पाकत है यार, कोनो रुपया रखे बझाए दे यार, बताओ का करी? यार भैया, का बकबकात हो? तुम हो यार? यार, हम बहुत उदास हैं यार। काहे यार? का करी यार, हमार दादा, हाँ। हमार भाईवा है जौन, हाँ। दादा बड़का ना तो? हाँ, जौन अब और वो हमार भाईवा है। हाँ। हैं? हाँ। वो यार, कहते जाओ रुपया फेर के, वो अपने यार रुपया ले लिया। अरे यार, वो यार बहुत मारी यार, बैठो, बैठो यार, बैठो, बैठो। खेत पर वही हो यार। हम ब्याज से लेके आए रुपया, अब रुपया फेरम ना, हम आप गोहूँ ले यार, तो हमार भाई हमें मारत है यार, जो तो हम का करी, तो काहे ना पहले, काहे ना पूछ सकते हो? चाहे जौन काम करो, अपने बड़े से पूछ लेओ। अरे यार, वो हमें यार मारत है, कहा तो जाओ को फेरो तो रुपया। चाहे मार डाले तुका, चाहे काट डाले, हमसे कोनो ना फर्क है। यार, यार, लेको ले लो यार रुपया, हमार भाईवा यार मारत है विष्णुआ। हाँ। हाँ। हम रुपया दे है, हम गोहूँ कटेबे, जाओ। चाहे जौन कइल, हम गोहूँ कटाए तब भी। तो हम बेच तो दिया है, हाँ। लेकिन ये हमरे नामे नहीं है, हमरे हम पहले तहसील से लिखाए ला बेटा, तो हमें उल्लू समझे हो। हम पहले तहसील से गए लिखाए ला रहे, दू जना गवा कर रहा है। यार बैठा, तो इतना गुस्सा का है? नहीं, गुस्सा नहीं। जब उन्हें का अंगूठा लागी तभी न होई, तो कैसे लिखाए लियो? हाँ हो यार, ये तो तू सही कहे हो। अपन रुपया ले लो ना, तब वहू न पाइयो, तू मरी हो जाइयो। हमें 30,000 दो तब जाओ, 30,000 दो। 30, अरे 32। यार, बैठो यार, हमें यार गुन्ना है। ये ले दो। 30-20 हजार दो, नहीं 30,000 दो। चूतिया बनाओ। भैया, हमरे पास दसे हजरवा है। हाँ। आओ देखे जब हम यार। अरे यार, देख लो यार। ये का होता है, देख। यार, मोबाइलिया हो यार। देखा दो बस। और 2 रुपये बाद तो और बताइए। 10,000 दो। पहले मोबाइल दो। अरे तू 10,000 दे, 10,000 दो, फट दे दो। 10,000 ले को ले। हाँ, हाँ, तो हमारे पहले मोबाइल दो। हमारे मोबाइल हाथ से ही ले लो, हाथ से तो। इका पहले छोड़ी हो यार। ले। चलता है। चले, हम दूर नहीं है। आना से खेत है, वहीं से खेत काट के बात करे के चाही। हाँ। फालतू आदमी कर पा देबे तो यार, हमरे वही का, आ दे दे, मोबाइल ले आए, पैसो ले आए, हम उल्लू में नहीं बता रहा है। अब रुको।